को अखिलेश भाई, यहाँ आवा। का बा? देखिया। का बा? जैसे आपस में कभो झगड़ा लड़ाई होए, हाँ। तो का मार ओर दी तो यार गुस्साया जिन। हमका का कहे के, भुलाई है। भाग हियाँ से। जाता है, अबे हियाँ खड़ा है तू। साले साहब, तोरे दीदी जाला 2500 साड़ी लाइके दीन है हम। तू यार कुछ नहीं लाइके दे सकता, दीदी हमरे अपने पैसा क खरीदी। पगलान है का? आ, बता, बता, तू इतना बड़ा है, तू अपने जिंदगी साले कुछ ना कर सकता सारे तू। अरे यार जीजा, मोछ टाइट कइ कहा तई, जौन कहा तौन कइ दिखाई। करे, यहाँ बताओ तो, जब करेंगे तू हमारा साड़ू बन जा। हाँ, आओ ये। यार। ये आपकी भिंडी आप एकदम बढ़िया है। हाँ यार। कहो। हाँ। वो अपने खेतों में का करता है यार? हाँ यार, ई तो बोकड़ी लेके छेड़ी चरावत है यार। ई का बाटे, बकरी लेके छेड़ी चरावत है? अरे यार, उहे छेड़ी बोकड़ी चरावत है यार। के अटे ये राव, चला देखी तो। चला। ले, खा जा। कबे ते हमरे खेत में काहे छेड़ी चरावत है? भैया, छेड़िया माँ कोरावत यहाँ। कोरावत है, हमरे खेत में चला, उहे भाग यहाँ से। अबे खड़ा अब है। हट। बस, बस, बस। अब चला यार, जल्दी, बहुत लेट होता है। ए यार, तू जाता है? अमेठी जात रहे हम तो। तनी यार, चलते सुन लेते हैं यार। अरे बता दे ही यार। अरे यार, बता दे, सब जान जाइए, तनी चला, बस थोड़ा अकेले वाला बात है। चला यार, पता ना कहाँ से आ गया थे। तोहरे फायदा आया बा। कौन बतिया है यार, अब तो बताई दे। अरे अगवा आवा, बतावा तो यार, आवा। अरे यार, बताउबे, आधा किलोमीटर दूर हमका लिया चला आया तू। अरे बस थोड़ी दूर रही, आवा, बतावत है यार, सब जान जाइए तो बहुत दिक्कत में पड़ जाए हो सब, तू जान ले। अबे हमारा मूडो खराब करता है। आवा यार, आवा। अरे यार, अब तो बताइ दे ना, हमार खोपड़ी गरम होता भाई, हम पीटे लागब तोहका। अरे बतावत है, तू तो यार फालतू में यार खोपड़ी खराब करता है। हाँ, इतना तेज घाम लागत है। हाँ, ये भी ने बोलाया यार, देखा यार, ये हमार नेनुआ सही चढ़ाता है कि ना यार? यही बरे बोलाए रहा तू हमका? हाँ यार, बसवा का जो धई दी। बतावा, हम अमेठी जाती, हमका देर होता, सही से रहा करा, तोहका बताइ देत ही। तोरो काम पड़े, बताओ। बस इतना दूर हमका लिया चला है यार, फालतू टाइम है हमरे पास। तिकार बांस धरी हो। चाहे जौन करे, हमसे ना मतलब है, तोहका बताइ देत ही। अबे तक तो 5 किलोमीटर हमसे पहुँच गयो होई। अरे यार, न घरे कौनो काम छुए न करे, ऐसे हमहू करत है, तो हमका हुआँ चला है, यहाँ लिया के चला है। चला यार। बाएं साइड जाए अपने बाएं। अरे जब कहीं तोहका हम बहुत बेकार आदमी है यार, अच्छा चूतिया बनाए दिहिस। काहे हंसत है यार तू? बताओ का सारे के यार, हुआँ गाहन नेनुआ पेड़ देखावा यार अपना से का। हाँ यार, हुआँ अमेठी जाए के देर होत है इतना। अरे यार, गाड़िया ले खड़ा के है, आओ चली कौनो और घूमे काम है। अरे यार। अरे यार, मरे यार, कुछ दिन करा चलाओ, चली। तनी गाड़ी दे यार, हमका काम है, जात ही हमका तो घूमे। आहा, भीख मांगे का? तो तुमको शर्म ना आवत का? तो हम सब जात है, तू चला है तू, दूसरे गाड़ी आए, हम आ गए, चल बा, चली हम तू। वही गाड़ी है यार। ओ भाई, का हाल चाल है? ठीक है? भीख मांगा ही है ना? वैसे मजाक करते रहे यार। तो हाँ वाली बे? गाड़ी छोड़ा पहले। ससुरारी में छोड़ दी नहीं यार। गाड़ी लाई न पावे, बतावे हमका भीख मांगा है। का लखा था ये? भाग। भाई, ये नहीं, एक हाथ खींच दे, निकुर गया, ज्यादा बनबे तो। बतावल यार, माँ भिंडी सेम बोए, सब चढ़ जाती हैं लील गा। पता नहीं, लल्लू भाई लेके फोन लगाई तो बताई, हम जुगाड़ करी कुछ। जल्दी चला यार, देर होत है। चला। रुको यार, के फोन आवत है? तो अखिलेश है। हेलो। हाँ रमेश, कहाँ बाटे? अब भाई हम तो प्रतापगढ़ जात ही। अरे भाई, चला उते यार, इमरजेंसी रहा यार। कहाँ आई? अरे यहीं आवा हमरे मशीनिया पे। चला ठीक है, आवत ही यार। हाँ, जल्दी आओ मोर भाई, जल्दी आओ। का भा हो? अरे अखिलेश फोन किहे रहेन, कहेन इमरजेंसी है यार, जल्दी चला। चला, चला। का भा यार, बतावा। अरे यार, हमार यार भिंडी सेम सेम लीलगाय चर जाती हैं यार। तब का करी हम? यार, ये इमरजेंसी है यार, ज्यादा में बनवा लेते हैं यार। तू यार डरवाए दिहा, हुआँ इमरजेंसी है, बताओ भागत आवत है इतना तेज। अरे यार, इमरजेंसी में तो है भाई। इमरजेंसी लाइट ना बता सकत रहा यार। हो ये भाई, यह बनवा ले, रिपेयर कर भाई, जलाए दे, रतिया में सही रही, ले। पता ना, एक से एक पागल मिल जाइए, पता ना कहाँ से यार। लाइट चला का बेच लेंगे। चला। हाँ, अबे हम कुल हेर डाए, पूरा कुल प्रतापगढ़, गड़वारा, अमेठी सब छान डाले है। जान ला घोड़ा केउ खाली ना मिलता है, और घोड़ा मिल जाए जान ला हम तुरंते बुक कर लेब, बिना घोड़ा के बारात नहीं है हमारे। और ना मिले तो हम कहते 6 महीना बाद शादी होए। हाँ चला ठीक है, रखा। परेशान करे यहाँ और। कहो अखिलेश भाई, बियाह सेट कर ले यार, बतउबो ना भैया। अरे तो बताया होता का, माइक वाइक लेके पूरे गांव में हम एकदम गुहार लगवाए दे होई। अब कैसे घोड़ा वोड़ा हेर रहा है? अरे यार, मेहररुआ जहाँ सदिया में होती है, कहती है कि चार चक्का का जी लेके आ, घोड़ा लेके आ संझक, ताकि सब देखे कि हाँ जाने घोड़ा आए बा हमरे बियाह में। तो घोड़ो मिलते ना का तो? कतो ना मिलता है यार। अरे तो नहीं, मोहनलाल के घोड़िए बुक कर ले। तो का बैठन के तो है यार, का कुछ करे के है? ढेर बकवास ना करा कर, हमारा गिराई के हम घोड़ा परेशान है तो घोड़ी हमका यहाँ बतावत है। ऐसे तो घोड़ी खूब चलती है भट्ठा पे। भाग ये पहले बाहर, हट, हट ये से। मारा तो सही समय आता था यार। हंसाई वाला ना है ना। हमार गए, गए। ए, ए, तोहार फूट है। तोहार फूट, बता, बता। पहले हेमू लावा। क्या बता, पहले लेड़ी देखे हमका। पहले हमार दाई के बताई कैसे तो। देखे हो? अब मुंह ना खराब किया है। सही से रहा, हेमू ला पहले। कहाँ तो है, बताओ तो, तोहार हमार बोड्डा रहा मस्त, देखा करिए, करिए यार। ये हमार यार। 10 लेड़ी से का पूरा रगड़ पियाए रहे हैं हम। पहले हेमू लावा, मूड जिन खराब करे। आज के ना हम तोड़ देब हम। क्या हुआ है? बहुत ज्यादा ना बना करा, समझे? आया है बहुत। बताओ तो का मिलबे तू। देखा था, हमार बोड्डा फोड़ दी, लेड़ी, लेड़ी ना देता, हाँ। हैं, दिमाग खराब करे यहाँ आई के। चल, आओ, चल, हम तू लड़उबे हमसे? ऐसे यार, हम धो गया भा, हम ना लड़ाओ। तोरी दीदी घोड़ा तुड़ा घुमाओ सारे नइके। यार लल्लू यार, इज्जत ना करतेन बड़ा भाई के। अच्छा। हाँ। ओए ले, यहाँ आवा। यहाँ आवा। का बा? अरे तोहार बड़ा भाई है यार, तोका मान ला बिगड़ी या मारी तो यार बड़ा भाई समझ के मतलब कम बोला करा। का कहतो तू नेता है का? हम सेठ ने अपने बाप का बतावत है। देख ले इनका हो रवैया। तो यार रोबात है यार। भाग यहाँ से, भाग। हट यहाँ से। मार देता ही तो इज्जत करता ही, नहीं तो का बताई तो भाई हम। हाँ चल, भाग यहाँ से। ये भाग गया ना भाई। करत तो है यार इज्जतिया, और कैसे करे? ये तो दीदी करती, बस करे चाहिए। को अखिलेश भाई, जौने से बियाहवा होता, फोटो ये दिखावा। यार, नहीं तो वहीं देखा, यार देखा। मस्त ही है ना? बे बकवास, ये का मना कर दे यार। तबे तू अन्हरे खाते बटेर लग गया है कहाँ से। अच्छा। बड़ी मस्त ही है यार। तो का करी एका फिर? मना कर दे। नंबरवा हमका दे दे बस। का कहे? नंबरवा हमका दे दे, हम मना करे। भाग्या घर नहीं क्या भाई, मारा सही जाबे। जब बेकार ये कहे तो को नंबर दे दी। अरे हम बतलाए कुछ दिन और का देबे?